कहो भैया, ओ भैया। हाँ भाई। हम जनगणना वाले ही। जनगणना वाले? हाँ, थोड़ा बैठे दे। अच्छा। ये के होते हैं? भैया, जो सरकार के द्वारा आप भेजा गए ही, हाँ। जनगणना का है। अच्छा, जनगणना। हाँ। अच्छा, अच्छा। कि कितना आदमी है, कितना घर है, कितना गाँव है, सब कुछ का है पता कर रहे हैं। हाँ, हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। कहाँ शादी भया है? कहाँ का नाम? तू है कौन तू? हाँ। हमारा लटपटरू नाम है। अच्छा, लटपटरू। और शादी भया है? शादी अभी नहीं भया है। शादी नहीं भया है। तो मेहरारू का नाम है? जब शादी नहीं भया है तो। अच्छा, कितना गदेल है तोरे? 10 ठी, हाँ, 10 ठी। अच्छा, 10 ठी। ससुर, जब शादी नहीं भया तो गदेलवे कहाँ रही है? अच्छा, हाँ यार, सही। अच्छा। तो माई कहाँ है? माई खेते गए हैं। तो माई कै गदेल है? अरे, हम ही रहब। अच्छा, तू ही रहा। एक जने हाँ? हाँ। एक जने। और कै पापा? अरे यार, अच्छा, एक पापा है। घर कै ठी आ तोरे? घर एक कै ठी रहे भाई। अच्छा, एक घर और तू कहाँ से आया है? जनगणना करे वाले। तुमका के बता, भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? भैया, एका सब हमका पूछे का कहे रहा, समझा? और बतावा, खेत कितना है? साहब, खेत नहीं है। खेत नहीं है। एक बिस्सा है। अच्छा, खेत नहीं। ठीक है। अच्छा, भाई कै ठी है तू? का तो ही तो अकेला ही भाई। अकेला यहाँ? हाँ। ठीक, ठीक। चल। ठीक है, चला। और कुछ हम मिलबो करे? हाँ भैया, यही हिसाब से मिले, जौन जौन तू बताया वही हिसाब से मिले सब कुछ। अच्छा, अच्छा। हाँ, घर नहीं है तो का घर मिले, हाँ। यही तो मिले सब कुछ, ठीक है? ठीक, ठीक है। चलते हैं भैया। ठीक है, हाँ। 2 hours later. हमेशा बनारस घुमाई जा। चलते बदनिया में टिम टिम सी आए। ए भैया। भाई, यहाँ पे क्या हो रहा है भैया? अरे भाई, तो एक दो टुन्नू नहीं मिलती है, तो ओनली सारे टाइम। ए भैया, है वो लखा यार। अरे भैया। जनगणना वाले ही। कहाँ थे भैया? जनगणना करता ही। अच्छा, अच्छा। हाँ, तनिक आपन नाम गाँव बतावा सब। तो उतरे उतरे देबे तो ऐसन बताई भाई। भैया जी जहाँ है वो पूछ लीन जात है। ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ। पूछा भैया। अच्छा, तोरे कै मेहरारू है? हमरे? अब हमरे एको नहीं है। अच्छा, एको नहीं है। हाँ। कितना गदेल है तोहरे? अरे यार, क्या बताई थे? का भा, वहीं बैठ के बतावा यार। नहीं, उतरे जा पहले। अरे बताए जा भा, जल्दी। उतरे जा पहले, तू इतना ना मान जा। माना बे यार भैया। ई का आवत है? अरे यार भैया, पकड़ बे तनी ते यार। अच्छा, आवा। का भा भैया? का पूछत हा? का भा, काहे गुस्साई गया इतना? कै गदेला, हाँ, बताओ तो जब बियाह नहीं अरे यार, हमका कै गदेला रही, यही बताओ। हमका सरकार कहे है सब कुछ पूछा। तो सरकार कहे है तो उल्टा सीधा पूछबे। अरे यार तू अच्छा चल, धन्य चल कहा। एमन कोनो गलती होती है ना भैया? हाँ? हाँ। हाँ, बहुत ही है। नहीं, तोरे एमन एमन अगर बियाह न भा रहे, अच्छा, अच्छा। तो होए कहा ये बड़ी अच्छी बात आराम से बैठा यार भैया, आराम से बैठा यार, आराम से। कहा बियाह नहीं होता तो का बियाह होए। बताओ भैया, वो हाँ, कहा घर नहीं यार, घर मिले, तो अच्छा। महतारी नहीं है तो महतारी मिले, बाप नहीं है बाप मिले। लेकिन महतारी बाप कैसे मिले यार? अरे अब भैया दीन जाए, तुमका पता नहीं है सरकार द्वारा। अच्छा, अच्छा, दे ली था भैया फिर। कितना पापा है तोरे? अरे यार, एक ही आओ, कैसी आओ भाई? अच्छा, एक ही है। हाँ। कितनी मम्मी है? अब जन्नत है, जल जन्नत करे, भर जन्नत है। अरे भाई, तू सब तो यार गजब। ना, चला जाए, अब चला जाए। जल जन्नत करे आवा, उल्टा सीधा पूछा तो जल जन्नत करे आवा। जल जन्नत करे आवा, अब ना, जन्नत है। हाँ, जात है, जात है। हाँ, देखा ना पड़े आप। ना जल जन्नत करे आवा। चले, दो तीन मिलत नहीं यार, तो